ए मटकी, मटकी रे, तै हमें छोड़ के नाहीं जा सकत है, तै हमें छोड़ के नाहीं जा सकत है मटकी। उठ, उठ मटकी, उठ। उठ मटकी। इतना बड़ा गलती होइगा हमसे, हम काहे नाहीं जान पाएन कि तोरे इतना बड़ा अंदर दिक्कत होइगा है, काहे नाहीं हम समझ पाएन, और काहे नाहीं हम गएन तोरे सथवा जहिया तोरे चक्करवा आइके गिरी रहे थे। बहुत पछतावा होत मटकी, उठ, उठ। तोका हम हमेशा गलत समझेन, उठ। अ तै हमेशा हमरन के बारे में अच्छा सोचे। मटकी, तै अइसन काहे करे, काहे नहीं हमरे संगे सोचे के तोरे बारे में मौका दिए मटकी। ए मटकी, उठ। अब्बे हम जानी हमार मटकी पतोहिया अचानक कैसे बदल गई। इतनी नीक रही, सुशील, संस्कारिक रही। कहू गौवा मोहल्ला टोला के एका कुछ कह नाहीं पावत रहा। हमार नाव चलत रहा, नाव। अब अचानक हमार मटकी पतोहिया कैसे बदल गई? वह हमरे हमेशा चिंता धरे रहा है कि का होइगा, इतना नीक सुख हमारी पतोह रही, अचानक का होइगा? हे रमवा, काहे लपटियाई गए हमरे पतोहिया के ऊपर? यही नाते उ मजबूर होइके हमरे ऊपर अत्याचार करे लागी कि यही से बनवरिया हमार दूसर बियाह कइ लिया, दूसर मेहरारू ले आवे। अरे मोरे राम, हमारे दादा, ये हमार मटकी पतोहिया हमें माफ कइ दे। महतारी होइके नाहीं जान पाएन तोका। जब हमार मटकी नाई बाटी यह दुनिया में, अब हमहू नाई जियब, अब हमहू नाई जियब, हमहू अपने आप का खतम कइ लियब, हमहू अपने आप का खतम कइ लियब, नाई जियब। हे बाबू, ई काव करे जात है? का करे जात है? बोले तोरे आगे कहू सिर्फ मटकिया नाई, हमहू हई बाबू, तोर नौकी मेहररुआ हई, ओकरे पेट में तोर बच्चा है बाबू रे, का करे जात है? अम्मा, तै नाई जानत है कि हम मटकी से कितना प्यार करीत है। तै नाई जानत है, सिर्फ हम गुस्सा के ताड़ में ही सब कुछ किए हन। प्यार तो हम असिला अपने मटकिए से ही करीत है अम्मा। हे भगवान, जैसे सावित्री अपने आदमी के लिए आपसे छीन के लइके चली आए रही, वैसे हम आपसे छीनित है। दइ दियो हमरे मटकी के, लौटाई दियो, नाहीं हमहू अपने आप के खतम कइके तोहरे पास आइ जाब, अपने मटकी का आनाई। लौटाई दे हमरे मटकी का, ये भगवान। लागत बाटे भगवान हमार आज नाई सुनिहैं, हमें अपने आप का खतम करही के परी। हे भगवान, हम आइत है आपके द्वार अपने मटकी का आनाई, आइत है। ए भैया, ई का करे जात है? तोहरे नाते हमार बहिनी बलिदान दइ दी सब कुछ आपन, तोहरे सबके खुशी के नाते कि तोहरे सब खुश रहो। इतना इतना चाल चली, इतना इतना करिन धरिन तोहरे सबके खुशी के नाते। और आज चली गई तो तोहरे सब खुशी ना हो। वादा कइ के गई ही भैया, वादा, वादा निभाओ। सब वादा निभाए जाई भौजी, जब हमार मटकी उठी तब, नाहीं तो कौनो वादा वादा नाहीं रह जाई। जब हम ही नाहीं रहब तो वादा कैसे निभाइब? हमहू अपने आप के खतम कइ लियब। हे भगवानवा। बनवारी जी। अम्मा, अम्मा, हमार मटकी बोलिस ही, बोलिस ही अम्मा, हमार मटकी। अरे बाबू, लागत है तै सदमा में होई गए। मटकी पतोहिया मरी गई रे मार। नाई बोलिस ही उ, लई चल फुकवा तपवा, बलाओ चार मनई का लई चल। अरे हमार मटकी पतोहिया हमरे सबके छोड़ के चली गई, हमार बेटवा बौराई गे दादा। नाई माँ, हमार कौनो भरम नाई हुआ है, नाही हम बौराने हन। हमार मटकी पूरे, पूरे हमार मटकी बोलिस ही। ए मटकी, मटकी। बनवारी जी, ए बनवारी जी। मटकी, मटकी, तै जिंदा होइ गए, तै जिंदा होइ गए मटकी। हाँ बनवारी जी, हम जिंदा होइ गए। तोहार प्रेम हमें जिंदा कइ दीस, तोहार प्रेम। बनवारी जी, हम मर के भगवान किहाँ गए रहेन, भगवान से मिलेन, फिर एक काल कोठरी में हमें भगवान कइ दीन और चारों ओर दिया जलत रहा हमरे ओर। ओकरे बाद में स्वर्ग के द्वार खुले जात रहा, तैसे तैसे तू हमें पुकारे, हमहू वहाँ से तोहरे प्यार में दौड़े लागेन, चारों ओर प्रार्थना करे लागेन भगवान से कि हमें भेज दे, हमरे बनवारी जी कत्ती भेज दे। हमार बनवारी love you, I love you so much. I love you too Banwari ji, I love you too. हमार बहिनी जिंदा होइ गई, हमें विश्वास नाहीं परत है, हमार बहिनी जिंदा होइ गई। हे भगवान, बहुत बहुत धन्यवाद आपका, जौन हमरे बहिनी का फिर दिया, फिर से ओकर जिंदगी नया स्टार्ट कर दिया। बहुत बहुत धन्यवाद आपका, बहुत बहुत धन्यवाद। दीदी तो जिंदा होइ गई, अब हमार, हमरे ई पेटे में पलत बच्चे का का होई? अब हमें आपन चिंता होए लाग, अपने बच्चे का चिंता होए लाग। हे भगवान, ई तू कौन खेल खेला तो हमरे साथे? जई हम हमरे बनवारी जी का एक करे रहा, तही हमरे बीच में फिर से आई गए, फिर से। अब का होई हमार? हमें तो ये टेंशन धइली। मटकी, ए मटकी, मटकी रे। ई हमार बेटवा तो पगलाए गा है मटकी के पीछे। आवत बाटी रे, घर में बाटी, आराम करत रही। जानत बाटे अभी मर मर के बची बाटी बेचारी। अरे एमा खुशखबरी सुनावे कत्ती लाही। कहाँ बाटी? बला, बला का हम खुशखबरी सुनाई देई। ए दुलहिन, बबुआ कुछ लइके आए बाटे तोहरे कत्ती, आ बहरवा। का हुआ जी, का बुलावत है? हे मटकी, तोर रिपोर्ट आहे रे, रिपोर्ट तोर एकदम नॉर्मल है, नॉर्मल। तोका कुछ नाहीं बा। तोर रोग दुख बिकट भगवान सब काट दिहिन, सब काट दिहिन। सच्ची जी? हमार मटकी तो एकदम सही सलामत है। तोका कुछ नाहीं बा है। भगवान सब सही कई दिहिन हमरन के जिंदगी में सब। पर हमार तो जिंदगिया खराब कई दिहिन। हे बनवारी जी, का करे के, का करे के हमार तू जिंदगी बर्बाद करे गयो, काहे हमसे बियाह करे गयो? अब हमारे पलत बच्चे के पेट में का होई? अब हमरे कहाँ जावा जाई, दोनों मिला कहाँ जावा जाई? तुहे तो तोहार वापस मेहरारू मिल गई, पर हमार आपन हमें मर्द नाहीं मिल पाई ना। तू तो दीदी को है ना, अब हमारे थोड़ी ना हो पाइबो। तू तो दीदी से प्यार करत है ना। तू काहे गुस्सा के ताड़ हमें छुए? काहे, काहे? आखिर हम अकेला आते चाहे जौने घाटे चली जाते, लेकिन हमरा पेट में ई पलत बच्चा का हम लइके कहाँ जाई? हम कहाँ जाई बनवारी जी, तू ही बताओ कहाँ जाई? हे बहिनी हे, हे सुना। नहीं दीदी, हमें कुछ नहीं सुने का, कुछ नहीं। हमार जिंदगी जान के तबाह होई गए, खराब होई गए हमार जिंदगी, हमरे बच्चा का जिंदगी खराब होई गए। तू मर गए रहो तब ठीक रहा, कम से कम हमरे बच्चे के बाप तो मिल जात तोहरे मरे के बाद। हम अकेले वतन तो नहीं चिंता होत, लेकिन एक माँ अपने बच्चे का फिकर करे के नाते ही कहत आई। तू मर गए रहो दीदी तब ठीक रहा। तू लागत होई कि हम बहुत खराब हई ना, लेकिन ई एक ठो बहिन नाई बोलत ही, एक ठो माँ बोलत ही, माँ। हम कहाँ चली जाई भगवान, हे भगवान, हमें उठाई ले, हमें उठाई लेते तो ठीक रहत, हमार बच्चा कम से कम बिन बाप का तो नाई रहत। हे मटकी, मटकी रे, ते चिंता ना कर, भगवान जरूरे रास्ता देखइहैं। हम तो गलत बहुत करेन, एकरे साथे बहुत गलत करेन। गलत तू नाई जी, गलत हम करेन। हमसे गलती होई गए, लेकिन हम नाई जाने रहेन कि हम मर के फिर से जिंदा होई जाब। हम नाई जाने रहेन, नहीं हम तार शादी कब्बो ना करौतन, कब्बो। अपने पति के हाथ, अपने सौतनिया के हाथ में कब्बो ना दियतन, कब्बो। ऐसे गलत नाई कहा थी बहिनी, ना कहू हम जिंदा भयन, ना कहू। हमार जिंदा रहे पे भी सराप है। एक लड़का एक औलाद से ओकरे बाप के हम जुदा कई देब, ओकरे महतारी से ओकरे मर्द के जुदा कई देब। हम ही लइके आए, हम ही बीच के कांटा बन गए। हे भगवान, का करे, हमें जिंदा कई दिए, का करे? हम तो ई कुछ सोचबे ना करे, नहीं हम कबो ना आवतन भगवान की यहाँ से, कबो ना भगवान हमें पठैतिन। अरे दादा रे दादा। मटकी, तो चुप, तो चुप, तोर का तबीयत खराब होइ जाई, कुल ठीक होइ जाई, बस धैर्य रख, सब सही होइ जाई, चिंता ना कर पायो, चुप रहो। कैसे ना चिंता करी जी, हमार बहिन दुख में आई, हमसे देखी जाई, नाई देखी जाई जी। ए बनवारी जी, अबही टाइम बाटे, भले से हम जिंदा होई गए हन, जाओ, लौट जाओ, हमरे छोट बहिन के पास लौट जाओ। हाँ, ओकरे बच्चे के बाप और ओकर मर्द बन के तू रहो। और हम चली जा बहुत दूर, या घर दुआर तोहरे जिंदगी से, अपने छोटी बहिन का जिंदगी से, सास के जिंदगी से बहुत दूर चली जाबे हम। हमही नाते तू लइके आए या घर में, जाना हमरे ही नाते उ घर में आइस, फिर हमरे ही फोर्स के नाते तू ओका छुए हो, ओका प्रेग्नेंट करे हो, हमरे ही नाते। गुस्सा के तोड़, हम ही तोहरे सबके गुस्सा देवायन। सब बेजा हमार है, तो गलती हमार है, तो सजा भी हमही के भोगे के चाही। बनवारी जी, जाओ, लौट जाओ, लौट जाओ हमरे छोट बहिन के पास, लौट जाओ। नाई मटकी, ई तो नाई हो सकत है। आखिर कौन कमी बाटे उनके अंदरवा? कौन कमी बाटे? इतनी सुंदर तो हई, पेट से हई तोहरे बच्चे के माँ बने वाली, कौन कमी है आखिर? काहे, काहे तू हमरे पीछे पड़ा है, ओ काहे? काहे कि भले ऊपर से वह सुंदर हो, लेकिन सीरत, सीरत तुहार सुंदर है हमार राजा, तहार सूरत सुंदर है और हमें तोहरे सीरत से ही प्यार होई गा है और ई प्यार हम आत्मा से करे लागे हन। और जब प्यार रूह में बस जाला ना, तो उ प्यार कबो खत्म नाई हुअत, जानो, मर के भी नाई खत्म हुअत। जिंदगी मैं तुझी पे लुटाऊंगा, जिंदगी मैं तुझी पे लुटाऊंगा, मैं तो मर के भी तुझको चाहूंगा, राजा, राजा। जाइत बाटे, हम ई घर दुआर छोड़ के चली जाइत है। जब से दीदी जिंदा भई ही, तब से बनवारी जी हमरे ऊपर ताकत तक नाई। हम अपने से पेट से कह के मैं से छोड़ दीन हमरे हवाले पे, हम का करी? अब हम कौने नाते घर में रही, जब आपन मर्द अपने पास नाई है तब? हाँ, हमार केहू ध्यान दे वाला नाई बाटे या घर में। अब हम नाई रह पाइब या घर में, नाई रह पाइब। अब हम जाइत बाटे घर दुआर छोड़ के हमेशा, हमेशा के लिए। एसे अच्छा है कि हम बियाहवे ना करे होतेन तब्बे ठीक रहा। झूठे हम बियाह कइ लियन, आपन जिंदगी तबाह कइ लियन। सिर्फ गरीबी के नाते, गरीबी के नाते हम दोहला पे बियाह कइ लिए रहन, लेकिन हम नाई जाने रहन, हम जानत ना रहन, सोचत रहन कि 10 रोज में तलाक होइ जाई। फिर का पता चला कि उनके ब्लड कैंसर है, फिर कहिन कि मरि गई। और देखो, भगवान उन्हें जिंदा कइ दीन। चलो ठीक है, कौनो बात नाई, वनहु जिंदगी है, जिए आपन, वनहु हक है जिए का। अब भगवान कुछ सोच समझ के ही ये धरती पे हमने भेजे होइहैं। बनवारी जी हमें छुइन छिड़किन कुल हर चीज करिन जौन एक पति अपने पत्नी के साथ करत है। लेकिन उनके शरीर हमरे पास रहा, लेकिन उनके आत्मा, उनके मन, उनके दिल तो दीदी में रहा, हमरे में नाई। सिर्फ हमें शरीर से छुइन, अपने रूह से तो कबो छूबे नाई करिन, आत्मा से हमें कबो दिल से प्यार करबे नाई करिन, करबे नाई करिन। यही से हम जाइत बाटे छोड़ के घर दुआर, हमेशा हमेशा के लिए जाइत है, जाइत, हम चली जाइत है। अरे दुल्हन, कहाँ जाती हो? कहाँ जाती हो बच्चा, रोवत गावत कहाँ जाती हो? अम्मा, हम जाइत बाटे हमेशा हमेशा के लिए घर दुआर छोड़ के जाइत है अम्मा। हमेशा हमेशा के लिए? ई का कहती हो दुल्हन? अरे, या घर के वंश तोहरे पेटे में पलत बाटे। तू ओका लइके कहाँ जाबू दुल्हन? कहाँ जाबू? ना जाओ घर दुआर छोड़ के, ई तोहरो घर हुआ है। भले से हमार मोटकी पतोहिया जिंदा होई गई, लेकिन हमरे सबके लिए काव नाई काव करिस। आइयो तो सोचो केतना बलिदान दीस। तो भगवान अगर भेजिन तो कुछ सोच समझ के भेजे होइहैं। अब रहती नाई तोहरे दूनो जनी, रहो का भय? का एक मर्द के दुई मेहरारू नाई रहतीन? आय, आय दुल्हन बताओ। ए दुल्हन, ऐसे नाई जाए चाही घर दुआर छोड़ के बच्चा, समझा करो, समझा करो। अकेल चुकल नाई रह गई हूँ। अब तोहरे कोखी में लड़का पलत बाटे, अब उहू के ध्यान रखे के पड़ी दुल्हन। हाव। नाही अम्मा, हम्मे ना रोकाओ, माफ करो। हम तोहर अनादर नाही करे चाहित, तोहर लिहाज करित है। तो बस अम्मा, हम्मे ना रोकाओ, हम एक छत के नीचे दू जने नाही रह सकित है। हाँ, भले से दीदी पहली पत्नी हुए, हम दूसरी हुए, लेकिन हम अपने पति के दूसरे से शेयर नाही कर सकित है। लेकिन अगर हमार पति ही हमार नाही है, तो हम यह घर में ही नाही रहब। हाँ, हम चली जाइत है हमेशा हमेशा के लिए, चली जाइत है अम्मा, मैं जाए दिया। नहीं, नहीं दुल्हन, ना, हम तुहा कहूँ नहीं जाए दिया। मोटकी पतोहिया, हे बनवरिया, अरे कहाँ है रे कुल मिला? ये देख जात बाटी घर दुआरवा छोड़ के, छोटकी दुल्हनिया हमार। अरे आओ रे कुल मिला, कहाँ है ओ? हमरे घर के अम्मा, उ जात बाटी तो जाए देवा का? ई बनवारी जी, तू का कहत हो? काहे जाए दी वन्ना, आय? काहे? काहे कि हमें आपन प्यार मिल गए, और आपन प्यार मिल गए तो या घर के वंश भी आइ जाई। अब हमें जरूरत नाहीं बाटे केहू का, केहू का नाहीं जरूरत है। बस हमार जौन गलती रहा, तौन गलती भय मानित है। अब हम गलती सुधारे चाहित है। अब हम और केहू के जिंदगी नाहीं बर्बाद करे चाहित है। उन्हों का आपन जिंदगी है। जाए दियो, जाए दियो, हमें नाहीं जरूरत है केहू के, जाए दियो। नहीं, हम ही नाहीं हुआई देबे, हम नाहीं हुआई देबे बनवारी जी, हम नाहीं हुआई देबे। कहाँ जाती हो, कहाँ जाती हो तू हमरन का छोड़ के, आय? कहाँ जाती हो बहिनी? कहूँ जाइत है, तोहरे सबसे नाहीं मतलब होए के चाही। हम अपने बच्चा के लइके कहूँ बहि बिलाई जाबे। हाँ, जब ये दुनिया में केहू नाहीं बाटे, तो हम चाहे जहाँ जाई, केहू से कौन मतलब? के कहत है तोहार यह दुनिया में केहू नाहीं बाटे? बस हम यह जिंदा होइ गए यही नाते तू ऐसन सोचत हो। आज मर गए होते तब ही नाहीं सोचते ना। तो का हम आज के आज अपने आप का खत्म कइ लेई बहिनी? नहीं दीदी, आप अपने आप के काहे खत्म करबो? आप खत्म होबो तो पीछे बनवरियो जी तो खत्म होइ जाइए। तो थोड़ मोर जौन हमरे बेटवा के ऊपर बाप का साया बाटे, उहो खत्म होइ जाई। ई आप काहे कहत है? वही दिन हम आपका जौन बोलेन कि मर गए होती वही लागे तो छुट्टी मिल जात, हमें माफ कर दो, बस हम गुस्से के तौर बोल दिए ना, और कोनो बात नहीं है। हम नहीं चाहित कि केहू गलत हुए। हाँ, सबके हक है जिंदा रहे के, सबके हक है जिए के। काहे हम केहू का हक केहू के छीनी है? हम के हुअत होई? बहिनी हो, हम तुहे हमेशा अपन बहिन मानन और मानब, तू हमार छोट बहिन हो। हम ही तुहे फोर्स कइ के घर में लवाए हन, कौनो इनके सब अपने से नाहीं गई लाई नहीं तुहे। बस हम हाथ जोड़ के माफी मांगित है, हमें माफ कर दो। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, तोहार जिंदगी खराब करे वाली केहू दूसर नाहीं, हम ही हुई बहिनी, हम ही हुई, और हम ही का सजा मिले के चाही। मर तो हम सकित नाहीं है, काहे कि हमरे पीछे हमार बनवारी जी है, हम मर जाब तो उन्हों मर जाइए। हम का करी, हम बहुत परेशान हन अपने जिंदगी में। हम तोहार खुशी चाहित बहिनी, और हमेशा चाहित तोहरे बच्चे का, उ तोहार भी नाहीं, हमरो बच्चा हुआ है, हम अपने बच्चे का खुशी चाहित है। तो बहिनी हो, एक वादा बनवारी जी हमरे मरते वक्त पे करिन हा, उ एक वादा आज हम तोहसे करित है कि बहिनी हो, जैसे तोहार लड़का ये धरती पे गिरी, बस हम ओकर शकल देख के, अपने छोटू बनवारी जी का देख के, और या घर से हमेशा, हमेशा के लिए हम चली जाब, हमेशा के लिए। तोहरे दूनो जने के बीच के कांटा जौन हम बन गए ही ना, भले से उनके मेहरारू है, लेकिन ये गलती तो हम ही करे रहन ना। और यो गलती हम जानबूझ के नाहीं किए रहन। हम तो जानत रहन कि हम मर जाब, बस हम अपने पति, अपने सास के खुश देखे चाहत रहन। यही नाते हम उन्हें ऐसे सीढ़ी बेसीढ़ी सुनाई के तोहसे बियाह करवाए दीहन। हमें माफ कर दियो, लेकिन हम ना जानत रहन कि भगवान हमें फिर से ई जीवन दे दी है। हम ना जानत रहन बहिनी, ना जानत रहन। हमार तो जिंदगी खुशहाली से भर जाए, लेकिन तोहरे जिंदगी में आग लाग जाई। तो बहिनी कसम खाइत है, वचन दीत है तुहें कि जैसे तोहार बच्चा है धरती पे गिरी, तैसे मुँह देख के हम चली जाब। चली जाब बच्ची, तू चिंता ना करो, हमेशा हमेशा के लिए चली जाब सबका छोड़ के। अपन तोहरे बच्चे का बाप और तुहें तोहार मर्द वापिस दई के, और तुहें तोहार सास वापिस दई के, और एक छत के नीचे एक ही लोग रहिए, दुई लोग नहीं। हम जानित है, एक मेहरारू अपन सौतनिया बिल्कुल नहीं बर्दाश्त कर सकती, एक छत के नीचे दुई मेहरारू बिल्कुल नहीं एक औरत बर्दाश्त कर सकती। तो हम चल जाब बच्ची, चल जाब, बस तू ई औलाद के लइके कहूँ ना जाओ ठोकर खाए, यहीं रहो और हम तोहार ध्यान रखब अच्छे से। जौन भी तुहे जरूरत परी तू हमसे कहू, जानियो, अपने पति से कहू, अपने सास से कहू, वो सब तोहार बात मानिहैं। अगर जो ये लोग हमसे प्यार करत होइहैं तो तोहार बात जरूर मानिहैं, और हमें विश्वास है कि तोहार बात ये लोग कटिहैं नहीं। हाँ, तो बहिनी हो, चलो वापिस चलो, अंदर चलो, चलो। हम बस कई महीना, तोहार पाँचवा महीना चलते हैं, बस कुछ टाइम का और बात है। हम 4 महीना बाद यहाँ से चली जाबे, चली जाब बहिनी, हमेशा हमेशा के लिए चल जाब। रो मत, तू रोइबे तो तोहार बच्चवो रोई, जानियो। यह कुल समय पे औरत के खुश रहे के चाही, तब तो हमार बनवारी जी, छोटू बनवारी जी, अच्छा क्यूट होई के मासूम बढ़िया, तब तो हँसिहैं ना, वनहु रोनहानी करिहैं। हाँ, चलो, चलो, हँसो, खुश रहो, हँस के दिखाओ, हँस के दिखाओ, हाँ। ठीक है दीदी, सही में तुम बहुत अच्छी हो, बहुत है अच्छी। सबके ऐसे तोहरे खान बहिन मिला, भगवान से हम ये कहा अगले जन्म में हमार सौतन नाहीं, हमार बहिन बनाए के दुनिया में पठइहें। भगवान से हम यह रोज विनती करब, तू बहुत अच्छी हो। वादा तो कैलिस मटकी, हमरे सबके छोड़ के चली जाई, लेकिन हम का रह पाइब एकरे बिना? हम नाहीं रह पाइब, हमार का होई? लेकिन सिर्फ हम अपने बारे में सोचित है, हम अपने बच्चा के बारे में तो कबो सोचबे नाहीं करन। लेकिन हम मटकी के बारे में तो नाहीं सोचित है, उ कहाँ जाई, कहाँ रही। चलो, जौन होई तौन भगवान जरूरे रास्ता देखइहैं। हे भगवान, जौन करेउ अच्छा करेउ, बुरा ना करेउ, बुरा बहुत करेउ हमरे जिंदगी में, बस अच्छा करेउ अब। बस दीदी बस, अब हमसे नाई खाए जाई, होई गए। नहीं नहीं, इतने से काम नहीं चली, और खाओ। अबही का, अभी तो खाना में खात बाटी, एकर बाद हम फल फ्रूट काट के तुम्हें देइत है, तब तू खाओ। सिर्फ अपने खानगी पे ध्यान दियो कि तुहू ठीक ठाक रहो और बच्चा भी ठीक ठाक रहे, तोहरे दोनों जने का कुछ ना हुआ है। अरे दीदी, तू हमार कितना ध्यान रखत हो, हम ये नहीं समझ पाइत है। अरे तब दीदी ना ध्यान रखिए तो के ध्यान रखी, बताओ? चलो और खाओ। दीदी, हमें ऊ लगा बाटे। ओ, तब तो डॉक्टर तुहा मिनहा करे है, कैसी न चले फिरे बिल्कुल ना दिहाओ। रुको रुको, अब बताई बाटे, तुहा चले के नाहीं है। हाँ, हम लाई चली था तुहा। अरे दीदी, चले फिरे के नाहीं कैसी, ई नाहीं कि सुसुओ नाहीं करे जाए सकत है। तू जैसा है। नहीं नहीं, डॉक्टर के बस आँखों पे हम तुहा लेके जा, बस तू बैठी रहो चुपाई मार के, हम ले जाब ना, तहार दीदी हुई, बात मानो पूरा, हम ऑर्डर देते, बस तुम्हें बात माने के पड़ी, हम तुहा लेके जाब सुसु करावे। आराम से, आराम से। देखा बच्ची, तुम्हें कुछ हुए ना पावे, तनको रियफ ना लागे, बस कह देइत है। ध्यान से, ध्यान से बच्ची, चढ़ी हमरे ऊपर, हम तो पैदल नहीं जाए देबा कहूँ, हाँ, नहीं चले फिरे दिया भाई। दीदी आराम से, आराम से दीदी, बहुत डर लागत है। आराम से। हमरे बाते चिंता ना करो बहिनी, हम तुहे कुछ ना होए दियब। हाँ, हमरे होई जाई चली, लेकिन हम तुहे ना रियफ लागे दियब। ये दीदी, तू काहे रुआवत हिउ? पिरात बाटे हमरे और रुआवत हई तू। हम ये नहीं समझ पाई त काहे रुआवत हिउ? काहे कि तू रुआवत हिउ, ई नाते हम रुआइत है। हाँ, केतना दुख तकलीफ हुई भगवान हमरे बहिनिया का दादा। हाथ की जब बच्चा हुआ लिन त बहुत दर्द पीड़ा हुआ ला। केतना दुख उठायो, केतना तकलीफ उठायो। कैसन है तू दीदी, हम यह नहीं तुम्हें समझ पाई था। ये दुलहिन, ऐसा ही हमार मटकी पतोहिया, बड़ी नाजुक दिल का ही, बड़ी नरम दिल का है। अतना तू नहीं रोए रही हो अबू बहिनी, जितना ऊ रोए डारी तब रहे से, हाँ, 2 घंटा से रोआवत थी। जान गई ना कि आज तोरे हुए वाला है, तब से रोए डारा थी, रोए डारा थी। कहूँ सुने रही हुई कि लड़के बच्चे जब होलिन तो बड़ा दुख तकलीफ हुआला, तो ही नाते रोआवत थी, तोहरे कत्ती बच्ची, तोहरे कत्ती। ए भगवान, अच्छे अच्छे सुनाई दियो, हाँ, बढ़िया से होई जाए हमार, जो नाती हो चाहे नातिनी हो, अच्छे अच्छे आई जाए दुनिया में। दीदी चुप रहो, काहे रोआवती हो, चुप रहो तू। तू नहीं समझबू बहिनी कि कितना दुख तकलीफिया हमरे हुआ त बाटे आज। तू यही हाल में दिया, भगवानो नाई का हाल से हवाई गई, छुट्टी पाई जाए हमार बहिनिया। बेचारी कितनी संकट में है, इतना दर्द पीड़ा सहती दादा। हे भगवान, जल्दी से होई जाए, या मनौनिया बलाई दिया, बलाई दिया, हाली से हवाई दिया है। आजे तो हम तुम्हें समझ पाएन दीदी, आजे समझ पाएन कि तू कितनी अच्छी है। सही में बनवारी जी ऐसे तोसे प्यार नाई करत हिन टूट के। ऐसे तू प्यार करे लायक हइये है दीदी, हइये है तू प्यार करे लायक कि तोसे चाहे जैसे प्यार होई जाई और चाहे जका तोहसे प्यार होई जाई। तू बहुत अच्छी है दीदी, बहुत अच्छी, एकदम अनमोल रतन हो, अनमोल रतन। देखो ही नाते इतनी अच्छाई है तोहरे अंदर कि भगवानो तुम्हें भेज दीहिन या धरती पे फिर से जिए कत्ती, फिर से तुम्हें जीवन दान दे दीहिन। हाँ, सही में बहुत अच्छी हो तू। ऐसन इंसान हम अपने जिंदगी में नहीं देखे जस तू है दीदी। हम भगवान से ये कहा, भगवान तुम्हें सारी खुशियाँ दिए जौन तोहार हक है। अम्मा, बहुत पिरात है। बलाई त बहिनी, बलाई त, बलाई त, नौनियो कान कहाँ रह गई? चल भीतरा चल, लागत हुए के टाइम होई गए। का भय अम्मा, का भय? बस बाबू, कुछ टाइम का और बात है, जाओ तू बाहर में रहो, ओकर बाद में अपन जौन होई तौन बताई, जाओ। लागत बाटे होई। बस यनही के मुँह देखे खाती। हाँ, इनके बहुत मोह लागत रहा हमें। एकदम हमरे छोटू बनवारी जी के ऊपर परा हइन। बहुत ही अच्छा हइन, हमार बच्चा बहुत ही अच्छा हइन। भगवान नीके नीके निकाल दीन, बहुत खुशी बाटे हमें। हाँ, अच्छे अच्छे होइ गई। हम जानित बाटे, मटकी सिर्फ ऊपर के मन से खुश हई, अंदरे अंदर हमरे सबके छोड़ के जाए के काटत हुई। हे भगवान, हमार मटकी चली जाई तो हम कैसे रह पाइब, कैसे रह पाइब? हमें हिम्मत दियो भगवान, हिम्मत दियो। हमहू के हिम्मत दियो भगवान, हम अपने मटकी पतोहिया बिना कैसे रह पाइब? हम अपने मटकी पतोहिया से बहुत प्यार करी थे, बहुत प्यार। अपने छोटकी पतोहिया से प्यार करी थे, लेकिन हम का करी, हम मजबूर हई, मजबूर हई, हम का करी? कहत रहनी, अच्छा तो दुइ लोग रह लियो का, या का, मर्दे पे का दुइ मेहरारू नाई रहथिन, रहथिन, लेकिन उनके सबके बतिया नाई सुनाई परत है, हम का करी? हमार मटकी पतोहिया चली जात बाटी, यही नाते चली जात है। ए सुना बाबू, कान खोल के सुन लियो, मम्मी के ज्यादा परेशान ना करो, ठीक है? समय समय पे दूध दूध पी के आराम से सूता रहो, हाँ, कि मम्मी फ्री हो सके, आपन भी ध्यान रख सके, जानियो? हाँ, तो जा मम्मी के पास, अब हमहू चली अपने रास्ते। लियो बहिनी, लियो, लियो बाबू का। नहीं दीदी, हम कैसे ले सकित है? ई तो तहार अमानत हुआ ना। ई का कहती बहिनी, का कहती हो? हाँ दीदी, जौन तब नाई कहन तौन अब कहित है। हाँ, तुहे हमरे सबके छोड़ के जाए के जरूरत नाई है, ना अपन पति, ना अपन घर, ना अपन सास और ना ही अपन बच्चा। हाँ, कहूँ तुहे छोड़ के जाए के जरूरत नाई है। अगर केहू यह घर से जाई तो उ हई हम, हम यह घर से जाबे। हाँ। ई का कहती हो? ई का कहती हो बहिनी? कहाँ जाबू छोड़ के हमरे इनका? कहाँ जाबू अपन लड़का बच्चा छोड़ के? अरे दीदी, ई सिर्फ नाम के हमार लड़का हुए, बस हम एका अपने कोख में पालेन। असली महतारी, असली हकदार तू है। आज 9 महीना से तू हमारी इतना ध्यान रखी, इतना ध्यान रखे हो कि सही में हम उतना अपन ध्यान रखे नहीं सकत रहन। शायद ई बच्चा दुनिया में आ ही नहीं सकत रहा अगर तू ना होती तो। हाँ, और कहा नाई है बान्हे बनिया बाजार नाई लागत, तो बनवारी जी पे हमार कौनो हक नाई है। और बनवारी जी सिर्फ तोहसे प्यार करत हिन, सिर्फ तोहसे। तो आज से ई बच्चा तोहार, ई मर्द तोहार, तोहार हम तुहे वापिस करित है, जौन हम तोहरे बीच में कांटा बन के आई गयन। जानो, कांटा तू नाई रही दीदी, कांटा हम रहन। तू बहुत अच्छी हो दिल के, बहुत है अच्छी। तो यही से और हमसे कोनो गलती या हमसे कोनो पाप ना होए, यही से हम सब कुछ छोड़ के हम जाइत बाटे दिल्ली में। हमार पापा जौन आज 15 साल के पहले ही हमसे बिछड़ गए रहे, हम मेला में हराए गए रहन, हमार मौसी हमें पाले रही। हाँ, तो मौसी हमार शादी ब्याह कइ दीन दहला दहला मर्द पे। मौसी के भी गलती नाई रहा। मौसी हमार बहुत गरीब रही, अपने परिस्थिति के हिसाब से हमार बियाह करे रही, लेकिन ई ना जानत रही कि जहाँ हम जाब तहाँ ऐसे उल्ट पुल्ट जिंदगी जाई। तो हमार पापा दिल्ली के बहुत बड़े बिजनेसमैन हुए। अब हम वहीं जाब और हमार पापा और हम और हमार मम्मी आपन हमरे सब जिंदगी जिया जाए एक नए सिरे से। और हमें तो बहुत लड़के मिल जइहैं, हम चाहे जैसे बियाह कइ लेबे, लेकिन तुहे तोहार प्यार नाई मिल पाई दीदी, और ना ही बनवारी जी के उनके प्यार मिल जाई। हम कितना भी कोशिश कइ ली, जबरदस्ती कइ ली, रही यहाँ तो का फायदा? कोनो फायदा नाई है। जहाँ प्यार नाई है तहाँ रिश्ता नाई है, और जहाँ रिश्ता नाई है तहाँ का मतलब है रहे? कोनो फायदा नाई है दीदी। तो ई नाते हम सब कुछ छोड़ के जाइत बाटे हम अपने पापा के पास। अब ई बच्चा दीदी तहार जिम्मेदारी है। बस अब इहे जानो कि हम आपन 9 महीना के लिए कोख दिए रहन। हाँ, बच्चा तहार पालत रहन और बनवारी जी के, ठीक है? अब एकर पूरा ख्याल रखियो। बाकी हम फोन कइके हाल चाल लिया करब। बाकी अब तू देखियो अपन बच्चा, ठीक बाटे दीदी? बस हम तो जानित है कि तू बहुत प्यार करबो हमरे बच्चा का, लेकिन बस हम एक और वादा तोहसे चाहित बाटे कि तू हमरे बच्चा के पूरा ख्याल रखबो और अपने बच्चे से भी ज्यादा प्यार करबो। वादा करो दीदी। ठीक है बहिनी, हम इहो तोहसे वादा करित है कि एकरे बाद अब हमरे सब बच्चा नाई पैदा करा जाए कि जौन आए के हमरे ई बच्चा के प्यार आधा कइ दिए। हाँ, अब जौन हईन तौन अब इहे रहिहैं हमेशा हमेशा के लिए। सही में दीदी मान गएन, तोहरे अस इंसान बहुत कम यह दुनिया में आवेलिन। सही में तू भगवान के ना, भगवान के फरिश्ता हो। हाँ, अनमोल रतन हो तू, अनमोल रतन। ठीक बाटे दीदी, अब हम चलित है, ध्यान रखियो आप सब। बनवारी जी नमस्ते, अम्मा नमस्ते, चलित बाटे। खुश रहो बहिनी, खुश रहो। हाँ, जिंदगी में ढेर सारी खुशियाँ मिलाए। ठीक है, आपन ख्याल रखियो, हमें माफ कइ दियो है सकी तो। के कौनो गलती नाहीं रहा बनवारी जी, जौन गलती रहा तौन हमरे किस्मत का है। बस कुछ दिन का ये जानो कि हम सपना देखत रहेन, बस उ सपना समझ के भुलाई जाओ। और आपन, हमरे बच्चा के और ई हमरे दीदी के सबके ख्याल रखेउ, ठीक है? अब हम चली थे। ठीक बाटे, आराम से जायु।